दरोगा साहब। उठा, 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 उठा। दरोगा साहब, बचाई ले। दरोगा साहब, इन्हन बहुत मार मारे हैं। कहाँ प्लास्टर लगवाई, कहाँ ना लगवाई, कुछ पता नहीं है। काकी, हमें छोड़ दे, कहाँ ले चलत बाटू? छोड़ दे हमें। जल्दी बताओ, कहाँ बा ड्रोन? बताओ जल्दी। अरे काकी, के ड्रोन, कैसे ड्रोन? हम कौनो ड्रोन व्रोन ना उड़ावत है, हमें छोड़ दा। ये देखा, दहिजरू के नाती, अगर सीधे सीधे बताई देबा, तब ते तोहार देहिया सही सलामत बची रहे, और अगर सीधे सीधे ना बतउबा ना, हे तोहार देहिया ना छिकला के खिला जाए। अरे चाची, हमें माफ कर दे, हम कुछ ना जानी ड्रोन फ्रोन। अरे, त ना जनता, तू चरियवा में बैठ के का करत रहा हो? हाँ, बताओ। चरियो में अपने गर्लफ्रेंड सारे मिले। ई लैपटॉप का करते अपने गर्लफ्रेंड के लगा? अरे, अरे, अपने गर्लफ्रेंड के गिफ्ट दे लैपटॉप। इतना महंगा गिफ्ट देत रहा तू? अरे, हम झूठ बोलता का कचरा? अरे ना। बताओ, चाहे बताओ बे, तो घरे ले चली मारी, हाँ? हमें छोड़ दे, हम कुछ ना जाने। नहीं, ऐसे ना बताओ बे। चला दुल्हन घरे चले। चला, चल, चल। अरे, छोड़ दे हमें। कहाँ तो चल जल्दी। तैं बोल का करे यार, ये बताउबे कि नहीं? हमें छोड़ दे। तोहका छोड़ दे? जब तक तू ना बताउबा, तब तक ना छोड़ब। बताओ का करे तैं आए रहे? हम आए रहे, सरकार द्वारा भेजा गवा बाटी, आए रहे सर्वे करे। सर्वे करे? हाँ। केथक सर्वे? अरे, जौन नदी में बाढ़ ओढ़ ना आई बाटे, बाढ़ आए के बाद गाँव के गाँव मनई मर गएन, वही के मुआवजा दे के नाते सरकार सर्वे करावत बाटे, हम आए रहे सर्वे कराए। अरे चोरऊ, हमरे गाँव ना 50-50 किलोमीटर दूर तक कौनो नदी नाला ना आए बाटे, त कवन जौना हियाँ सर्वे करावे के जरूरत बा? अरे हियाँ पहले नदी खनाए, बाढ़ आए, ओकरे बाद सरकार मुआवजा दे, एकर सर्वे करे आए रहे। सरकार पागल नाई ने। हे चोरवा हे, अबई तक तो तई कहत रहे हमारी अपने गर्लफ्रेंड से मिले बरे, हे ई अपने गर्लफ्रेंड के गिफ्ट दे बरे आए रहे, अब हाँ कहता सर्वे करे आए रहे। तू सीधे सीधे नाई बोलता, ई तोहार देहिया ना मार खाए बरे एकदम बा परेशान। हाँ। अम्मा, ये कर लाई चला, तना कुछ हुआ, तना कुछ हुआ, गाँव पूरा मनई के बोला, अरे, इकट्ठा कर दिया। नाही, हम 2 महीने सर्वे करत बाटी, ई एक लड़की पटा ली रहे, वही कह रहे दे, गलत नहीं समझा। भौजी हो, अगर एका अकेल मारबू तो कुछ न फायदा मिले, एकरे जौन पूरा संगी संगाती है ना, उन्हें लाइक मारा। अब सुना, अब तोहरे देही के सर्वे हमरे गाँव होए, आ इतना बढ़िया सर्वे हो जाए तो खुदे न जान पउबा। चल, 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 चल। हम जाए दे, हमरे घरे वाले इंतजार करते हैं। महाराज, हम कुल निकाल देता ही सर्वे छिनरा हुआ बा। जाए दे, जाए दे। बोल कहाँ बा ड्रोन? बोल जल्दी। छोड़ दा। ना छोड़ब तोका जब तक तई बतउबे न। बताए दे सच्चाई का हवई। हाँ। कौन सच्चाई? हाँ। का भरे? मार के कहतन का भा? बान, बान, एकर गोड़ बान, गोड़ बान, तभी बताई। अरे, हमें छोड़ दा, तू से गलत आदमी के पकड़े बाटू। हम निर्दोष है, हम कुछ नाई करे ही भैया। तू निर्दोष है? हाँ। तब बतावा ना का करे हियाँ आई है या? अरे काकी, हम बतावत बाटी, हम आए बाटी मैप के जांच करे, जौन तोहरे गाँव में नया नया रास्ता नाई बना है, ओका गूगल मैप में जोड़ा आई बाटी, हमें छोड़ दा। अरे दहिजरू, एक दाई कहत है कि सर्वे करई आई है, एक दाई कहत है सेटिंग से मिलई आई है, अब कहत है कि मैप करई आई है, हो, हाँ? देखा था वो कितना झूठ बोलता है, तीन दाई तीन झूठ बोले बाट्या। और अम्मा अपने गाँव में तो कोनो बिटिहनी बाटी ना, जेकर सेटिंग के बन गई। हाँ, बात तो सही कहत बाटे एकदम से। कहूँ कहूँ तो इतना ऐसे पटी ही। तो पगलैया हो का पूरा? और हमारे पास ये कलटोर रही है पटावे के? अरे, आजकल मेहरारू भरोसा ना बाटे, जेकरे दू दू तीन तीन लड़कियां है ना, वो भाग जाती है। हाँ, तो आजकल के बुढ़िया कोनो भरोसा ना है ना, जमाने बेटाना लवंडा ले भाग लेती हैं। अरे, तू हमारे ऊपर शक करबू? ना, तू हमरा ऊपर शक करबू? पूछा पहले ऐसे। तू से आपस में झगड़ा जिन करा, हमें छोड़ दा, हमारे घरे वाले हमारे इंतजार करते हैं। ए बेटी, ये ऐसे ना बताइए, करना उखाड़ना। ना, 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 नहीं उखाड़ा, हम बताते हैं, हम बताते हैं। हाँ, बता, बता जल्दी। हमारे तोरे गाँव में सर्वे कराई, ई चेक करे आए रहे, तोरे गाँव में कितना गरीब मनई भूख से मरत हन, रोडे पे सोवत हन, वही चेक करत रहे। मतलब तू इंजीनियर होइ गवा बाटा हो? ना, इंजीनियर ना है। हे अम्मा, हे, सरकारी। हे सुंघावे वाली दवाई लेहे बा। अरे, ऐसे का सुंघा के ना मनइन के बेहोश कइ दे। का रे, सुंघावे वाली दवाई है? अम्मा, सूंघ के देखा ना। ना, ना, ई सूंघे वाली दवाई ना होय। तब ई का हुआ है? अरे, चेक कर ना, अगर सूंघे वाली दवाई होय, तो तू सब बेहोश हो जाबो। ई सुंघाओ, ई सुंघाओ। हमरे ना, अपनो चेक करत जा। कैसे हम सब चेक करी? ए अम्मा, एकरे मुँह फालतू तू लागत हो। दरोगा जी आवत हैं, अब हाँ तोहर खलरी निकोल लेई, तू सच्चाई ऐसे ना बताओ। ना, ना, दरोगा जी के जिन बुलावा, हम सच्चाई बतावत ही। हाँ, बताओ। हम सच्चाई बतावत ही। बता, बता, जा। जवन तोहरे गाँव में केहू क पैसा नाहीं और खतौनी वाला, वो यारे जाँच करे। ड्रोन उड़ाए, उड़ाए। दुलहिन हो, ई लैपटॉप लइके आई बा, दवाई लइके आई बाटे, और चरी खेते में बैठे रहा, कुछ गड़बड़ जरूर बा, ई सच्चाई नाहीं बतावत है। दरोगा के बुलावा, जल्दी आवई। दरोगा जी आवत हैं। नदी गड़ू, सही से बतउबा कि नाहीं तू? अरे दीदी, बताए तो दे। का सब दाएं बताई, एक्के बतिया। जे जाए बोलता है ना, त कई दाएं झूठे बतावत है, कई दाएं झूठे बतावत है। सही सही बताए देते कहत ही। हम सही सही बतावत ही। दरोगा साहब आइए ना, अब तो खुद ही बताऊबा। कुलु गुल बाप भाई। दरोगा साहब, हमें बचाइ ल्या। दरोगा साहब, बचाइ ल्या। दरोगा साहब। उठा, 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 उठा। दरोगा साहब, बचाइ ल्या। उठ नौटंकी बाजू। दरोगा साहब, इन्हन बहुत मार मारे हन। कहाँ प्लास्टर लगवाई, कहाँ ना लगवाई, कुछ पता नहीं है। का बात है, बताओ। साहेब, जानता है, ये आए के जोन्हरी खेते में बैठ के कैमरा उड़ावत रहन, ड्रोन कैमरा। देखा, ये लिपटा मिला बा, और ये देखा, बेहोश करे वाली दवाई। सुंघावे वाली दवाई लिहे बाटे, एका जे सूंघ ले ना साहेब, बेहोश हो जाए। यही कह के ये घर दुआर लूटत है, लड़के बड़के पकड़ के लग जात बाटे। का बात है हो? दरोगा साहब, तू जानता ही हा, तू सरकारी कर्मचारी हा, हम आए बाटी सर्वे करे, सर्वे करे आए रहे, ऐसे पकड़ लेन, बहुत मार मारेन, हमें फालतू फंसावत है। सहूर बा, हाँ, अच्छो भगवान सहूर दे हैं। जे अधिकारी आए गाँव सर्वे करे, तो से ओकर पकड़ के बांध के मारबा? साहेब, पहले सुन ल बतिये पूरा। हाँ, सुनावा। जब इनसे पूछ गया, हाँ। एक दाईं कहेन तो हम अपने सेटिंग से मिले आई है। हाँ। फिर हमसे कहना, "सच्चाई बता," फिर कहतन कि हम सर्वे करे आई है। हाँ। फिर कहतन कि हम मैप के सर्वे करे आई है। फिर का कहे से बिट्टी? हम नदी के सर्वे करे आई है। अरे नदी वाला ना, एक है और कुछ ऐसे सर जी बताए सर, ई झूठे बोलत बाटे। अरे जब तुसे आदमी के मारत जाबा, पीटत जाबा, ओकर धमकउबा, आदमी हड़बड़ाई के कुछ भी बोल दे उल्टा सीधा। अरे साहेब, हाँ। अब पहले हम सही सही बता रहे हैं, इनका से विश्वास ना रहा, ओकर बाद मार मार जबरदस्ती ऐसे पूछत गई ना। हाँ। तू अपने गर्लफ्रेंड ने कितना महंगा गिफ्ट दे है यार? पहले सुना, ई सरकारी लैपटॉप है, देखा तो लिखा भैया सरकारी लैपटॉप, ई सरकार को उठावे, उठा, उठा, पकड़ेगा। ई लेकिन कहा थे कि हम अपने गर्लफ्रेंड के गिफ्ट देवे आई है। अरे ऐसे कैसे हाथ छोड़ दे? एक लैपटॉप है हमारा, बदतमीजी नहीं पुलिस से। साहब, कौनो कानून वानून होत है कि नाही? ऐसे ही खाली आई है, लबरियावत हा। तू हमका कानून सिखाबू? तू दरोगा साहब कानून सिखाबू? हाँ? अरे तो दरोगा साहब इनकर अच्छे से खोजबीन करे, कितना झूठ पे झूठ बोलता है। अगर चुप रहो। तोका कुछ पता बा? हमरे थ्री स्टार लागो, ठीक बा? ऐसे ना दरोगा बनाई। कहाँ? हाँ। 7 साल जानता हूँ पुलिस में नौकरी की, तब जाके हमार प्रमोशन बाबा। ए, उठा, उठा, उठा। हे, भौजी, दरोगा साहब के चैनिये खुली बाटे। लैपटॉप पकड़ा, लैपटॉप। कहाँ? लैपटॉप पकड़ा अपन। ए, नहीं दरोगा साहब, नहीं। गाड़ी बैठे, गाड़ी बैठे। अरे, अरे। ज्यादा होशियारी ना, ठीक बा? अरे दरोगा साहब, पहिले बढ़िया जांच पड़ताल कइले, हाँ? काव करे आए, काव ना करे, ड्रोनो तो मिलबे ना, खाली है लैपटॉप वही मिला बा। अरे तोरे घर में जांच पड़ताल करब, एका ले जाब थाने पे, हुआं पूछताछ होए, थाना पे जौन है पूरा जांच पड़ताल होए। बैठ गाड़ी, गाड़ी बैठ। गाड़ी और मंगाओ साहब। हम उसे चलब। हम उसे चुप चलब। रह, चुप, गाड़ी बैठ। चला, बैठा, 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 अम्मा बैठा। ए! दो है पकड़ा। चला, मऊ चला, साहेब। हम कहा थे, जे गलती किए बा, जे अपराधी आए, थाना उ जात है, तू से का करे जाबू? हम उसे सुने चल पई नहीं, गलती करे बा कि नहीं? अरे, तो भाई, जौन बाटन बड़ा साहेब है ना, उठाए तू से डाल दें जेल में, ठीक बा? सबूत देख, सबूत। सबूत में इतना काफी नहीं बे। साहब, चलो। अगर ई ड्रोन वाला होए, तो एका जोन है जड़ से खोद के, एका ऐसन सजा दिया, ऐसन सजा दिया, जिंदगी में ऐसे कबो काम न कर पावे। अरे, तू पुलिस कानून सिखाबू? जवन कानून बा, एका सजा दे के पड़ेगा ना, कानून दे सजा, तू ना देबू। कभो कभो कानून के मनइये सिखावत हूँ। ज्यादा अंग्रेजी न बोला, जा चुपचाप घरे, ठीक है? चलो ठीक बा, जाएं का लइके। हमका बैठा, चल हम कुल बताए देब हमने भौजी। सरकारी आदमी है बेचारा, तो ओका मारे हाथ गया है ना, सरकार तोरे से ऊपर एक्शन ले सकत है। सरकारी आदमी ना हो, चोर आदमी है। आज तू ना बोला, ठीक है? ठीक है, दोबारा मिल गया ना वोट। बोटी बोटी काट फेंक देबै। चला दुल्हन। चल, उतर। हाँ? केस साहेब रोक दिया? सरऊ केस रोक दे, हाँ? गाँव गाँव ससुर ड्रोन उड़ाइ चोरी करवावत हत गया, दुनिया भर के तमाम घटना आवत बा। और चला है पुलिस के पट्टी पढ़ावइ, हाँ? नाहीं साहेब, हम से चोरी नाहीं करते, हम से सर्वे करते, सर्वे। चोरी नाहीं करते है? हाँ? सरऊ दुनिया के चूतिया बना देबा, लेकिन पुलिस से होशियारी ना करबे, ठीक बा? पुलिस से केहू आज तक बच नाहीं पाए बा। नाहीं साहेब, हम से सही से सर्वे करते, सर्वे। सर्वे करता है? हाँ। अब्बे ले चला, जब थनवा में जानते तोरे गड़िया में पेट्रोलवा डालब ना, तब तू उगुलबा तू काव करता है। साफ साफ बोल। नाहीं साहेब, ऐसे जिन कुछ किया, हम सही से बतावत है। हाँ, बोल, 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 जल्दी बोल। साहेब, हाँ। ये हमार से के पूरी 15 मनई के गैंग है। हाँ। रात रात में ड्रोन उड़ाइ उड़ाइ मनई के गुमराह करी थे, ओकरे बाद लड़कियाँ चोराइ के ओकर किडनी बेची थे, हाँ। गहना वहना पूरा चोरी करी थे। साहेब, केहू बताया जिन, साहेब। चला ससुर, चल गाड़ी बैठ। साहेब, कुछ लाई दे के मामला ही सेटल कर देना। साहेब, केहू कुछ जिन बताया। का देबे? चल निकाल दे, तेरे पास कितना बा? निकाल, निकाल। चल निकाल, जल्दी निकाल, तोरे पास का बा? निकाल। साहेब ला, पूरा 50,000 बाटे। 50,000 बा? हाँ, हाँ। चल ठीक है। साहेब, केहू कुछ बताया जिन। टेंशन जिन लेता है, हम केहू को ना बताउब, गाँव में नाम कह देब ना। हाँ। अगर ज्यादा तीन पाँच केहू करे ना करे, अफवाह है ये सब, ठीक है? हाँ। हाँ। साहेब कह दिए कि आरे नदी के सर्वे करे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तो टेंशन ना ले, निकल, निकल। ठीक साहेब, ठीक। निकल, और बात सुन हमार। हाँ साहेब। अगर कौनो बात होए, कौनो कांड होए, कत्तो में चोरी करे, हमरे लगे टाइम टाइम से पैसे पहुँचाए जाए, ठीक बा? बाकी तोहरे पर कौनो दिक्कत ना आए। ठीक साहेब, तोहरो हफ्ता लग जाए। हाँ, हाँ, ठीक है। ठीक, चलते हैं। हाँ, एक काम कर, मोबाइल ले। हाँ। हमारा नंबर ले ले, नंबर लिख, मोबाइल यहीं दे। रुक जा। यहीं पे गूगल पे कर दे, ठीक बा? हाँ, ठीक साहेब। हाँ, हर हफ्ता पैसे भेज जाए। हाँ, ठीक। हाँ, नाहीं जेल में डाल देब। हाँ, ठीक साहेब। हाँ, चल निकल, निकल, जल्दी निकल, निकल। और सुन, हाँ, पूरा पूरा जितना तोर गैंग बा ना, हाँ, हाँ, साहब। सबके कह दे हफ्ता दे के, सबके। हाँ, ठीक साहब, ठीक। हाँ, अब ले पकड़ अपन, ले लैपटॉप और तोर कुछ ना ले ले है ना? नहीं साहब। हाँ, ठीक है। साहब, दवाई सूंघबा? अरे ससुर निकरा, ना मैं एक पनही मारब, निकर। ओ, गइन, गइन, गइन। हमार गइन। ऐसे लौकी के हाथ में लइके। ए, क्या हो रहा है यहाँ? साहब, कुछ नाहीं। गोटी खेलत ही। तो? साहब, तू फिर का करे आई है? आई, आई तोका साहब गिरफ्तार करे, ठीक बा? हमका साहब गिरफ्तार करे? और का? कथा बदे। इतनी बड़ी गलती किए हुए का तो कथा बदे? हाँ साहब, हमसे का करे हैं? चोर तो तू पकड़ के लेके गया ना? अरे वो चोर ना रहा, ठीक बा, वो सरकारी कर्मचारी रहा, वो आए रहा गाँव सर्वे करे, तू से ओका पीट के जो ना ओकर कुटाई कर देत गया, ठीक बा? वही खातिर तोका तिहा जो ना यही ले चलब जेल में। जब जेल में डालब तोका से जब सजा होए ना, काले पानी की सजा होए, काले पानी के, तोका से पता नहीं ना सरकारी कर्मचारी हाथ उठावे के। अरे साहब, गलती होई के माफ कई दे साहब। गलती कई के, हाँ। हम सब मेहरारू मानुस होई जेल में जाबई, गाँव देश के मनई देखी का कहीं, बड़ी बेइज्जती होए। अरे इतना बड़ी गलती जब करत गऊ तब नाहीं सोचू, हाँ? बतावा। ए साहब, हम सब ना गलती वलती कुछ नाहीं करे। आजकल चारों कति ड्रोन वाले उधिरान हैं, चोरी फोरी करत हैं, लड़कियाँ उठाए ले जाता, मेहरारू उठाए ले जाता। हमहू सब सोचे उ ड्रोन चोर आटई, मेहरारू उठाए ले जा, गहना गिट्टी चोरी चोर ना रहा, ठीक बा, उ सब अफवाह है। और तुसे अफवाह में आए के सरकारी कर्मचारी के ऊपर तुसे हाथ उठा देत गया, ओका बेचारे तुसे मारत गया, बांध के मारा, ठीक बा। अब तुसे एकर सजा भोगत जाबा, तुसे चलबा जेल में, वहीं तोका सके 6-6 साल के सजा होए, वहीं में अपन ऐसे खचर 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 अपन चक्की पीसत जाबा वहीं। ए साहब, हम तो तोसे बियाह कर लेंगे। अरे तो हम भाई, हम ड्यूटी करी, हमरे लड़के बच्चन में। देखा, हम इनकरे से घरे के ना होई। तब केकरे घरे के हो? हम पड़ोस वाली खई। चाहे जेकरे घरे को, जे जे मारे बा, उ जेल जाए। ठीक बा, गाड़ी बैठे, गाड़ी बैठे, गाड़ी बैठे। अगर तोहरे घर में ड्रोन आके चोरी कइले है, तो तू का करबो, का अफवाह मनबा? अरे जब होए तब देखा जाए, हमरे घर में सीसीटीवी कैमरा लाग बा, अगर चोर आए पूरा मुँह चोर दिखाए। ए साहेब, हाँ। कुछ लई दे के छोड़ दे साहेब, अगर जेल में लई जाबा ना, बहुत भारी हमार से बेइज्जती होए, बहुत बदनामी होए, गाँव वाले काऊ कही हैं। यहू बात सही कहा था गया। हमार बिहाव शादी ना होए। हाँ। हमार बात सुन ला ध्यान से, ठीक बा? हाँ, हाँ। तोरे से पास जितना पैसा हो लाके हमका दे दे जाए, एक केस हम ऊपर साहब से बात करके एका दबाई देब, ठीक है? ठीक है साहब। लेकिन ये बात ध्यान दे जाए, कहूँ पता ना चले के चाहिए, तुसे हमका पैसा दिया घूस, ठीक बा? ठीक हो साहब। हाँ। हे पतोहू, देर जिन करा, जा जल्दी पैसा लेके आवा। जौन बड़े साहब होई ना, हाँ। थाने में जाके इनके खिलाफ रिपोर्ट दर्ज करवा दे, कह दे कि हमसे पैसा ले लिए। अरे जा तू पहले पैसा लेके आओ, बताई। बदतमीज, मैं डाल दे जेल में, ठीक बा? चल। जा लेके आवा, जा। अरे साहब, हमार पतोह होवे, डाली थोड़ा जेल में। नाही साहेब, हम पैसे मंगावत ही ने। तोरे से ज्यादा चर्बी चढ़ी बा, गर्मी हो गई ढेर तोरे से खून में, हाँ? नाही साहेब। बतावा, सरकारी कर्मचारी के ऊपर हाथ उठावब गलत है कि नहीं? हाँ साहेब, गलत तो फिर अब मान ला हम पुलिस है, हम सरकारी है, अगर तुसे भाई हमका बांध के मारत जाबा, तो एकर सजा जानते हो का होए? तो ओकर से काला पानी के सजा हो जाए, आजीवन सजा हो जाए, तुसे कब्बो न छुटबा, वही में ना बुढ़ाई के मर के सड़ जात जाबा। रुका, पहले मार के चेक कर ले। अब हाँ, डलवा देब अब्बे तोका जेल में, ठीक बा? नहीं, इनका से ले जाने से ज्यादा मारे रहे। साहेब, खाली हमसे पकड़े रही, बित्ता भरे के बड़ा बहु मार मारत है। गिना जिन, जितना बा सब दे दे, ठीक बा? आपन जेबा गरम कर। गत्ते से। साहेब, तू टेंशन जिन ला। हाँ। और पैसा हम तोहका दे देब, लेकिन ई केस जौन है, यहीं फाइनल कर दिया। हाँ, ठीक है, टेंशन ना लेकर केस हम आगे ना बढ़ा देब, ठीक बा? ठीक बाटे जौन साहेब। एप्लीकेशन तोरे से खिलाफ देब ना, हाँ, हाँ। ओका हम फाड़ के फेंक देब। हाँ साहेब, डराए दी है। हाँ, हाँ। हाँ। तो टेंशन ना ला। सबूत मिटाए दी है एकदम से। लेकिन आगे से ध्यान देत जाऊ। हाँ साहेब। कौनो भी, केहू भी आवे, कौनो सरकारी कर्मचारी, जौन पूछे ओका बतावा, ई नाय कि ओका जौन है पकड़ के कूटे लागी। ठीक बा साहेब। जब वो बार बार बतावत रहा, हम सर्वे करे आई, सर्वे करे आई, मारब जरूरी रहा। अरे साहेब, वो कइयो चीज बतावत रहा ना, एक बारी कंफ्यूज होइ गए रहे हमसे। पाउडर वो उजर का ले रहा सुंघावई वाला, ओसे और शक भवा है। अरे वो पाउडर जानते हो कौन रहा? कौन रहा? कीड़ी वाला पाउडर रहा। अच्छा। उसे रोडे ओडे पे आरी आरी ना छिड़कत है। हाँ। ठीक है, जब सरकारी सर्वे होत है, रोडे के आरी आरी उ पाउडर पूरा छिड़कत है, जौन कीड़ा तो घासी में, उ सब मर जात है। देखा साहब, बिना ड्रेस के अगर तू ना झारी झंखरे में बैठ रहा हमसे, तो का खुदे कूच देबे। कम बोला, कम बोला, इनका डाली का जेल में? नाही साहेब, अबे लड़किया हवाई। ठीक है ना? ठीक बा साहेब, जा। साहब, गुट्टी खेलबा? गुट्टी ना खेलब। अरे साहेब, एक चान खेल लेता, हाँ, एक चान खेल लेता। ई बहुत तेज खेलत है। हम बहुत बदतमीज, हमारे पास बहुत काम है, ठीक बा? तोर से नहीं फालतू काम ना है हमारे पास। अरे साहेब, यो टैलेंट है। कुछ ना होए, सरकारी कर्मचारी सरकारी नौकरी ऐसे ना पाई, तोर से ना है। ठीक बा, जा। अनपढ़ गंवार आदमी से का नौकरी पाबा? जा साहेब, हम सही दिन भर छेड़ चराई थे, आ गुट्टी खेली थे। बदतमीज, हमारे गाड़ी के हवा खोलता है, हाँ? हाँ? हमारे गाड़ी के हवा खोलत बा। करे? नहीं साहब, नहीं, कांटा गड़ा रहन, वो निकालत रहे। ज्यादा होशियारी न बतावा, ठीक है? जी साहब। पकड़े के करे है? जी साहब, हाँ, हमार है, हमार है। यहाँ बदतमीजी करे। हमार बात ध्यान दे जा, जा। जी साहब। तोका से एक मौका दे, अब की बार मौका न देब, सीधा ट्रक में भरब, लादब, ले चलब जेल में। और जौन पैसवा दे ओकर का? हाँ। पैसे देहु? हाँ। के देखे बा पैसे देहु? हम देहे ना, तू देखे? तोका कहे ना? तू पता ना चले हमका पैसा देहु। जी, जी साहब। हल्ला ना मचाओ गाँव में। ठीक बा साहब। मैं दोबारा पकड़ ले चलब, जेल में डालब। नहीं साहब, गलती हुई है, अब ना ठीक है? बोलब। जी साहब। हाँ। हाँ, जा साहब। अम्मा, हम जाते ही आवते ही, हाँ। ठीक बा। तोका छोड़। अरे, हाँ। जी साहब। दई दू पैसा, दई दू। बूढ़ा, तू कम ना बाटू, बहुत तेज बाटू। कल्हिया पैसा मांगत रहे, दई दे अम्मा, करवा चौथ के सामान जाई खरीदे आई। तब तक हमरे लगे ना आए बाटे पतोहू। जानबू आज देखे ना। है, बसका में ऐसे मुड़िया चुड़िया तीन तीन चार चार झिल्ली बांध के रखे रहे छिनारी के पैसा। ऐसे रखा तू पैसे? अरे, त ऐसे रखी त ताकि इमरजेंसी में कामे आ जाए, आखिर लायक कामे कि नहीं आई? आई देखा त हो, अब इनकरे वजह से ना हम दोनों जनी जेल में जाई। हो, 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 मारे रहू तू ही ने बिटिया, ले चटाचट, ले चटाचट। आज बेचारे कवन हाल भवे ना, ओकरे बुखार ना आई गे होई तोहरे मारी से। और बुढ़ाई दाई के गिट्टी खेलत है, गिट्टी खेले के हमारे कर उम्र समय पे ना, तोहार आज चाम शाम को झूल गया है, चलिए गिट्टी खेले। तोसे शायद तेज खेला बबे। चला देख ला। आवा। हमारे चानी रही, साहेब आई गे रहन हैं। साहेब आई गे रहन, हमार चानी रही रे, बेईमानी करत है तई। अरे लापू धापू हम पाए रहे ना। पाए ना रे, वही पाए रही है, गिरा दी रही। गुड़िया बाटू, तू मरबू ना, तो तोहरे मारे हम जान लखी कफनो तक ना चढ़ाऊ, वही तोहर धोती से तोहर लहास बांध दे। हाँ, हमार भतार ना, वैसे ही एक पेटी धोती धरे बा, उहे दे दू। जरूरी नाई बा।